और डार्लिंग, क्या हाल है? आज परीक्षा है, तू यहाँ का करता है? अरे, परीक्षा तो रोज आवा करी, लेकिन तू थोड़ी ना रोज मिले। बढ़िया है। हाँ, सब। कहाँ से परीक्षा है, तू यहाँ बैठे लफड़ाई करता है? अरे, इतना चला करत है, परीक्षा तो हो ही जाए, फेल हो जाए तो कौन दिक्कत है, फिर देबे। मैं कही तो लड़का फेल होइगा। अरे कहा जी, जे कही जे कहा दो। अच्छा। तब? डर रही है तनी। हम्मे डर रही है। एक ठो गाना सुनो। गाना तू सुनाई दे तनी, हम यही खातिर आए ना। हाँ, कि ये थे, वो गाना सुना। तू सुनाई दे। अरे कौन? राजा, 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 ए करेजा में समा जा। अब तू ही एक ठो सुनाई दे। गन्ना बेच के चुम्मा ले हम पास में। वाह, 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 वाह। चाहे देबू एक लाख। वाह, क्या गाना। आज जाते हमारे पप्पा बुलाए, तो मारी जी बुलाए। काल हम कस के चले गए इम्तिहान। तो तू ना आयो तो हम तो कब मिले ना बजाओ। ठीक है बे, और का? आयो। तो जाओ। ये पता नहीं कहाँ चला गया है, काल सवेरे से इम्तिहान है। ऐ ना होता कि तू पढ़ लिख ली, काल इम्तिहान है, इम्तिहान दी का ससुराई, खाली पैसा नाजायज बहवावत है हमार। पढ़े में तनको जो लगते नहीं है के। आज हम इनका कोचरा से बात करबे, इनका झाड़ू झाड़ू पीट पाट बराबर कर देबे। जो गुण है नाजायज तहन है तो। इससे हमार जो परेशान होइगा, हमार ख्वाब है कि तू पढ़ लिख ले, नौकरी वोकरी पा जा, तनी मजा में हो जाओ जाए, गरीबी गरीबी ये सब रहा, लेकिन ये हमेशा टहरते खाली है। कहाँ गा हियाँ आवे तब बताई इनका अब। बाबू पूछे तो कहीं जब जन्म है, ट्यूशन पढ़े। हाँ, कापी वापी झाड़ ली। नवाब, कहाँ टहरत हो? अरे ट्यूशन पढ़े गे ना। अच्छा, ट्यूशन पढ़े गए हो? हाँ। हम जाने कि टहरत तो जो टहरत मिलते हो, झाड़ू झाड़ू तो का पीटी था। हमको टहरे को हो जाई था। हम जाने थे कि टहरे, लेकिन तोरे पे विश्वास हमें ना रहा था। अरे यार देखो आज का, देखो। का लिखिया हो आज? देखो। अभी मैं, हमें का पता, करी अक्षर भैंस बराबर में कुछ पता है हमें? अरे तब तू न जानती हो। तो पढ़ाई नहीं इम्तिहान के बारे में। बताई नहीं। तो कलिया से इम्तिहान में सही ढंग से पढ़े वढ़े हो? हाँ, हाँ, कलियो जाए के तनी 2 मिनट खातिर इम्तिहान दे। इम्तिहान दे कलियो जाए के? नहीं, नहीं। अरे, ट्यूशन ना पढ़े। अच्छा, ट्यूशन पढ़े जाए के, हाँ, हाँ? हाँ। तब आज का, आज पढ़ाई दिन, ढंग से पढ़ाई दिन ही? हाँ, पढ़ाई दिन ही। हाँ। हाँ। कहीं नहीं, तनी एक बचा है, काल चले आयो। ठीक है, जाओ आराम से बैठ के पढ़ो। हाँ। काल सवेरे से इम्तिहान दे के जाए, कमरे में बैठो आराम से पढ़ो, ठीक है? सवेरे इम्तिहान दे जाए। कमरे में बैठ जी तो। ना, कमरे में ताप आया, हाँ, जा घर में बैठो। बढ़िया तनी पन्ना वन्ना नरमाई घाटी कर रही जी। यही की बैठ जी। हाँ, तो बैठ के पढ़ो, हम जैसे खेते गए हैं, ठीक है? ठीक, अब पढ़ो ढंग से। ठीक, जाओ, जाओ। पप्पा चले गए खेते गए हैं, लाओ कुछ पढ़ने के लिए। माँ से मलवा, मलवा, दाल, अढ़रिम, बलाई। मलवा, काल, अढ़रिम, बलाई सी, इतना याद है। मलवा, तू चुम्मा दे दे यहाँ। हाँ। और घर के पीछे गोहुमा। वाह, वाह। याद है क्या? और का है? आ जरत कढ़ाई तेल डाला रजऊ। आ जरत कढ़ाई तेल डाला रजऊ। चलिए देखी। आवा ट्यूशन पढ़े जाके, पढ़े आवे आज। बनावा कल से इम्तिहान है। रजऊ। आवा मछरी बनावा। पढ़त हो बेटा? हाँ। पढ़त लिखत हो? हाँ, देखो तो बढ़िया है। मेहनत किया है लड़का हमारा। तब? हाँ? हाँ। सब फास्ट आवत है। का लिखे में कुछ हमहू बता दे, मैं कुछ जान नहीं पाई थे हम। हाँ, तो सुनो। सुनाओ बेटा, मैं कुछ हमें जान दे, हमहू कुछ। हाँ, सुनाई तो बाबू। हाँ। महात्मा गांधी हाँ। हमारे हाँ। देश के हाँ। राष्ट्रपिता थे। वाह, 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 वाह। पढ़े में जो लागल तो हाँ। हाँ। वाह। हम जाने कि तू बिल्कुल ला खेले रहे, लेकिन तो पढ़े में लागे ला। पंडित जवाहरलाल नेहरू इस देश के लिए मर गए। अच्छा? हाँ। ई कब भवा रहा? अरे, ई भवा रहा 1947 के पहिले। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बहुत बढ़िया। 1947 में अपना देश, 15 अगस्त 1947 को अपना देश आजाद हुआ। वाह, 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 हाँ, बहुत बढ़िया जानित है, हाँ। लागत सबसे पास होइ जइहो। हाँ, अबकी फर्स्ट आवे क है। फर्स्ट आवे क है? हाँ। अब जाई ट्यूशन में पढ़िए। ट्यूशन के समय होइगा। होइगा? हाँ। ठीक है, जाओ पढ़ के जल्दी से आए हो, आज घरे पे पढ़े हो। ठीक, ठीक। ठीक। घरे पढ़बे। बढ़िया ट्यूशन। हाँ। हर घड़ी कहाँ बतियावे। अरे, ना आया का बा? अरे, आएंगे। कब से तो इंतजार देखे था, इतना लेट करिए तो हमको तो ना मिला। बताई यार, उ जौन बाबूजी है ना, अरे, मैं बैठाए बैठे कहे, "पढ़ो, पढ़ो, पढ़ो।" आही ना दिए। तो पढ़ो, पुलिस बन जाओ तो। पता नहीं का का लिखवा दिए, नहीं कहा था, "पढ़ो, पढ़ो, पढ़ो।" देखी। तू पढ़े आई के वैसा? हम पढ़े ही। हम आठवाँ पास करे ही। मैं पढ़ाऊ ना, हम पढ़े खातिर ना आए हैं। हम उनसे चुप्पो बताए के आए हैं कि ट्यूशन पढ़े जाई। हाँ। अब आज मिले कोई, ये कहते तू आजे खातिर में, आजे मिले कहे और आज जल्दी से चुम्मा दे, हम जाई भागी, इम्तिहान के बहुत देर हो गई। जाई। आप कब मिली? काल मिली। काल? काल परीक्षा? जाई। बहुत देर हो। बाबू। पढ़ि आयो? पढ़ि आयो। आज बहुत जल्दी पढ़ि आयो बेटा। आज छोटे पटवा रहा। छोटे पटवा रहा? हाँ। वाह। पढ़े में जो लगाए हो ऐसे। का बहुत, मैंने पूछो ना। हाँ। हमरे अत्ता कोई जानत रहे है ट्यूशन में। पढ़े में खूब मन लागत है। खूब मन लगाई। अच्छा, मास्टर पढ़ावत पढ़ावत है? बहुत पढ़ावत। हाँ। तू जाओ, मास्टर जाओ चाहे पूछ आयो। सवाल वाल बतावत है? अरे बहुत कुछ बतावत है वो। बहुत बतावत है? बहुत बतावत है। हाँ। हाँ। बढ़िया बढ़िया समझाइ देत है? तब अरे बढ़िया। परीक्षा के बारे में बताए कि कल कैसे परीक्षा होई? सब बढ़िया बताए नहीं। मतलब पास होइ जा भैया, पैसवा ना जाए, जमा ना जाए। हाँ, पास होइ जीबे। पास होइ जी हो? पास होइ जी। तुमको उम्मीद तो का है? हाँ। तो ठीक है, जाओ बैठ कर पढ़ो आज, हाँ। और सबेन तुमको इम्तिहान दे जाए थे। का बाबू, रोज रोज पढ़ो तो नहीं, आज जे खेलिए। अरे आज इन रोजे पढ़ेवा है, आज से नहीं पढ़ लो, काल से तो खेलहिन का तो है, काल इम्तिहान देके बाद में खेलो। संझक पढ़ लिया। तो संझा पढ़ लियो, लेकिन जाओ पढ़ ले, तेरी पढ़ ले, चले जाओ तुरंत। हमार तोहरे में जो लाग रहा तो था। तनी एक ही पढ़ ली। ना, एक ठे ना पढ़ो, जाओ घर में बैठ के पढ़ ले, ठीक है? और आज रोज पढ़ ले और काल से इम्तिहान दे। तो यही ठीक बैठ के पढ़ ले। रखिए बहुत। यही तो तारे घूमे हैं रोज पढ़ाई लिखाई। कहाँ रख ली? ला, ईंटक तरे मूंद, बालू तरे मूंद दिए, तब निकाल ले। इधर जाई टहरे। ए यार, चलो नदी के धारे टहरिए आज, कुछ देख तो क्या ही। जाए तो टहरे। No, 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 no. का करत है? यार, पानी का गया, नदी उधर होता है यार। यार, कहाँ रहे? अरे यार, का बताई यार, पढ़त पढ़त हमारे यार। चल यार, चल पढ़ा है। तोहार बप्पा तोका पढ़ाओ, बच्ची बैठे, तू पढ़त रहे हो, तोहार बप्पा गौरव बैठे रहे। हाँ। अरे देखे ना। अरे का बताई, मुँह देखे हन हो। अब देखियो। हाँ, अबे बोले ये ठीक पढ़त है। मैं घर से ना निकले देते हैं यार, पढ़े के बाद। आज चुप्पे आया हो मनो। तब नहीं, बताए का यार, लेकिन वही ओठी नहीं रहे। हाँ, तो इके मतलब तू चुप्पे आए हम कहीं जाई टहरी होई। अरे बाबू, पढ़ावे में बहुत तेज है, अपना एक अच्छा नहीं जान। हाँ। हाँ। कुछ रखे हो तमाकू वमाकू? तमाकू तो नहीं रखे। अच्छा। तो हमार छोट दिन पता है? हाँ। 3 साल पहले वो खाते उसे पूछो। हाँ। नहीं हो, हम 2 साल के बाद छोड़ दिया। 2 साल के बाद? हाँ। यार, बीड़ी उड़ी। बीड़ी तो दारन ना जाए। बीड़ी की तरह ना जाए। पहले काम तो सैलून पिया जा रहा। अरे यार, पहले लोगन के इम्तिहान ना यार, कलियो तो है यार, तो लोगन का। हमारे सबके कलियो है यार। काल हमार आज है। अरे यार, का बताई यार, हम कुछ जनते नहीं हैं यार बाबू, का तो यार इम्तिहान दे जाओ। अपने काका के लिया जाए। ए, ए। यार काका कहाँ है यार? भैया हम जाए अब, हमें इम्तिहान देक है। हाँ, हम जाए थे। जात हो कि काहे जात हो यार? बे, अब हमें इम्तिहान देक है, अब बापू मोरी है। तो ठीक है, जाओ, रुको। हाँ, हो। यार, हमहू लोग चला जाए। अब रुक जा, सीधा चल। पनिया में खेलो, मजा आवे। तो हम कूद जाओ। ना, ज्यादा पानी है। ये जौन घर से कहूँ का चोरा वोरा लेके जाओ, मास्टर छोड़। अरे यार, पूरी हो यार, तू लोग अपने बच्चे हो यार। यार, छबरी बाबू कहाँ है, देख नहीं। हाँ, बाबू तो अब उठिया देखे रहे ना, वो उठिया।